सबेरे ससुर खाए के चल देहीं घूमे। और बताओ, तनी रस खादी लेके आवत है, ना हाल ले, ना खबर। आज बुआ घरवा, भैया तो हमेशा घूमत रहत ही, भौजी घरवा ही होइहीं। चली देखी त, हाँ देखी भौजी से कुछ दरबार कइली। भौजी, हऊ हो? लागत हइयो नहीं का, मिल जात मजा आई जात। भौजी, आवा। अरे तू कहाँ घुसरी रहत हो? आ बैठा, कुछ दरबारे होइ जाए। बैठो। कहाँ चलू जाऊँ, हमहू सोचत रहन कि केहू देखाई जात है, दरबार करे आई हो। और का, इतना दिना खोई गो, हम कही कि सोचन कि चली, भैया होबे न करी घरे। अरे नाही, हम जानत हूँ खेले कूदे गया है, भले तू चली जाऊ है, दरबार होइ जाए बातचीत, ठीक है? तो का हो जात रहा? होइगा ठीक है, बात कहा थी बुढ़ऊ नाही देखात हैं तोहार। अरे चुप रह, बुढ़ऊ का नाम ले तू, बुढ़ऊ कतौ कहूँ ही दरबार करे हो, उनके कम समझत हो का? तबे ना तोहार बुढ़ौना बड़ा छिंदरा बात है। का कहू? छिंदरा तोहार बुढ़ौना, एक दिन हमार भौजी हुई रही ना, हाँ। ऊपर ही सरिया रही। हाँ। आज ऐसे देखत रहा। अरे, हम उनके तो हताश हो गए हैं। हमार बुढ़ऊ ने जहाँ रही, जहाँ बेइज्जती करवावत रही। तब तोहार भौजी कुछ नहीं बोली? का हमार भौजी बोले, उनसे पहले हमें लेके लाठी धावड़ी पर। हाँ। अरे, तो हम नहीं देखते का? अरे बेटी, का कही, हम का देखत हैं, हम ही जानत हैं। ई कहत हैं, छोड़ा जाए दो उनका चक्कर। अब है, चला और बतावा, हाल समाचार ठीक बा कि नहीं? भाई, कैसन ठीक है बा भौजी? भाई, देखत तो बहुत घर और बनवाई हो। अरे का कही, तब तो जमीनिया बेचू हो का? अरे जमीनिया नहीं बेचन हो, जानत हूँ ना। भैया, आवास सवास से आई रही। अच्छा। तो का, उ है सब घरे दुआरे कैसे लगाई के उठवाई लिहन है। जानू, ऋण कर्जा कई के। उहे प्रधान के देन है। हाँ, हाँ, उन्हीं के देन है। त ई कहत है, हाँ। त बुढ़ौनी हमार ऐसे करत रहे। अरे भौजी, तू विश्वास न मन, वैसे हमार भौजी सरियात ही, हम ऐसे बैठी है, देख। हाँ। ऐसे गंज का, अरे पतोहिया, हम कहा, "हे, हम हटी के मारब।" अब बता, ऐसे ना कहीं जाए, जाए सट के। का कही, ये बुढ़वा से तो हम जाना था बिट्टी ना, ये बुढ़वा से हम जान जीव भी आई जवाब बात है। इनका छिनरापन ना जाए। पहिले के जमाने में ये ऐसे करे रहन, तब इनकर आदत पड़ी बात है, जानू ना? हम तो सोचत था ससुइया काहे मर गई। आई रे, हम का जानी बिट्टी काहे मर गई। भगवान के देनी लेनी रही, लाई लेही ने, इनके ई बता रहा, तब ही चली गई ते ई धंधा करत हैं। इनके नच्चौ का सहूर ना। समझाए ना का दिना का लाठी पाई जही भौजी के तो मार दे नहीं पुरु जाई। हाँ तो देखा बिट्टी, आदत इनका तो खराब ही बा। अब मार जही तो हमें हमार से कोनो दोष नहीं होई। हैं? जे जैसन, जे का मनई कहत है ना, जेका जैसा करनी, ओकर ऐसा भरनी, ठीक बा ने? तो जाए तो मार जाए, गरिया जाए, लंगड़ होके ओला रही तो। आदत हम सुधार ली। अब हम पतोह के का समझाई? समझाए का ना सब तो, महाराज ने तोहरे का, भैया मुड़े पूरा जाए, दवाई दर पर करवाए। हाँ, तो करइहे तो है ही है। चली देखी रच के, पतोहिया हमार का करत बिया घरवा। चली देखी तो बताई। जानत हो भौजी? हाँ। तोहार बुढ़ऊ कैसे तोहरे घरे रह लेथी? अरे बिट्टी, का है, कैसे रह लेथी? जानत हो, एक बात लेके केहू से बोलू ना, ना? ओहो, ई हम का बोलब केहू से? एक दिन ऐसन भवा, आए, चुप्पे, चुप्पे, चुप्पे आए, आए, हमरे गोड़े पे बैठे। अरे तो हम तो डेराई उठन, हम लजाए गन, हे भगवान, हे प्रभु, अरे बाबू हमारे। तोहरे गोड़वा के? हाँ, हमरे गोड़वा के। तब तो बहुत अच्छा मौका पाए रहू। कैसन बेटी? हुआँ से दे ला रहत हो एक लात। गिर पड़ते महफल खटिया के नीचे चाटे लगते तुरंत। आई मोर बिट्टी, अब वहीं के कुछ सुधी करू, हमारी सुधी नहीं रहे। हम सोचे सियान है, का मारी सारी। जानू नहीं, जौन बढ़िया दाव बता रहे, एक लात हुंसी ते ना, तो मुँह भरे मार माटी चाट लेते। चाटे के कहीं माँ खाई लेते, मर जाते, नहीं लागे। अब तो ऐसा करेंगे तो का? जानू, अब बुढ़ऊ सोढ़ऊ कुछ हम ना मारे। तो वैसन छिनरा बुढ़वा तो हाथ। हाँ, है तो है। का करत हा तने रे, हाँ? बतावा, काम ना धाम करके, हियन देश भर का पंचौरा हियन गठौरा गांठे हैं, मार कचर कचर बतलात हैं। ए, बाबू कहाँ से आई जाए? हम का जानी? तोहार ससुर तू जनबू की? करे ते के कर बिटिया है, अटै का कर है इधर यहाँ? आई हन इधर, हमरे पटोक बहकावे। कि चली भौजी के उहे सब के बतलाई। का बहकाओ बड़ा है, तू नहीं बहका है। ई जाबे आन के पतोहन के झकबे। का झकबे रे ना? देखा तो लाइट मार के तो इधर घर रे। नहीं चिन्ह तो तोहरे बाप घर के है। बड़ा आई हैं। चल भाग हमरे घरे से। हमरा के दिखाया ना बुढ़ाऊ। कतरे जमीन में रे कथैया? इसे आपन बाई से यार कहत है। आई नहीं पंचौरा फाँदे। जैसे इनके भाई और भौजाई है ना, वही यार हमरे पतोह के सिखावे और कुछ नहीं। जौने मेर के ना भौजी है, और वैसे ना माई बाबू है। का कहबा बुढ़ऊ? चोर छिंदरी हमार भौजाई के तोर ऊपर चढ़त बा का? बड़ाई है कहत है। कहाँ सुनत रही रे? सुनन ना, दुबके रहन। तू अपने पतोहिया से का बतियान है सट के? चुप रहो, अच्छा। अब कुछ नहीं कहत है, तोके कहत है का? हमरे पतोह कहत है, समझे? अरे, कहत है ना, सुन ना, जैसे ओकर भाई भौजाई है ना, ऐसे करत ही। अरे हो, ये बाबू चुप रह, जाना वो लड़का है, इनका भी पीछा। चल भाग। आज यहाँ आज के कलजुग को लड़का, का जानी का का कहि दे जात हैं कुल। आज का भौजी को ऊपर चढ़ाई के। कर पतोहिया, ये बताओ, अब तई हरामजादी, तोर काम धंधा नहीं बा, हैं? बच्चे को कोई रोई डारे? अब नहीं बाबू। तब का इहे दर लगा के लिपस्टिक बतलात है? अरे होई के थोड़ से आई दिन बतियाई लगल जाती जा। जरूरी बा? जो जल्दी। आई यही लगी बतलाई। काम धाम तो बा नहीं कि चल जल्दी से कबाड़ उबाड़ कुल डार दे जल्दी से। ए घोड़ा सार, तोर बाप कहाँ गवा है ना? मैच खेले। मैच खेले जही ससुर। मैच खेले। बताओ, काल्हिन के हम पानी लगाए ठंडी में। कहा है ओके कि जौन बा खाद छीट दहा, लेकिन छीटे नहीं बा। रुक तक चलत है तो उनके नगद ही मारी हम। कस रे पतोहिया, मर गए। काली की खादी ही धरी ना। आई, छिटवा ना सके कि बाबू ये खादी लेके छीट दे। दे ओकर घोड़ा से, अबे बे, उतार जल्दी खादी। काहे चोकरत है बाबू? चोकरत दिखाता है। कहाँ लेके जाबा? खादी कहाँ ले जात है? वहाँ खेते में। हटा। ना। उठा जल्दी। ई बुढ़वा जीव आई है बातें की। खतम ना हो जाते। ले जा, ले जा, जा, मारा उखड़ा जा। हे, रुक जल्दी। का बाबू? जो ले तगाड़ा और एक ठे मुर्गा लेके आ जल्दी से। और के घोड़वा सारे के देखत आए, ई रस्ता में कहाँ बाटे? ठीक बा, ठीक बा। ले तगाड़ा ले। करे हे पतोहिया, लठिया ले आओ रे, मर गए। का बाबू? लठिया ले आओ। ए, ये खेत के तू बिसरा रहा बा। ये जल्दी। कहिया लुटकी जाती यही है। जल्दी। लेके चला, डगरम कहाँ मिल है तो बोला चला। ओए ये। मर ये का, हम पतोहियो जनाता नहीं आए। लदाई थे मुड़े पे। इन्हें सोचे जा कि बाबू गरु बात है, ले चली आज दूरिया तक हम। कल तो बा। कहाँ से पता बिटिया? हाँ। ये बताओ, देखा हमार बेटौना उधर। क्या? अरे हमार बेटौना नतिनिया। तो हम तो बेटौना गाड़ी के पीछे लगी है का? रवा तो गौर गान फक चिल्लात रहा हमार। तोर हमार पतोह के बहकाए देती हैं ने। अरे ना, ऐसा बात नहीं बा, वो हो गया, सियान है, बुरा न माने, डांटत रहा हो गया, अपन काम धाम करा करे, बिटिया पढ़ा करे, लेकिन तो पतोह को हमरे लगे ना आवा करे बस लाई। तो है कि ना आऊ, समझे ना, अनपढ़ गंवार नहीं कि उनके उल्टा सीधा सिखाऊ। अरे हो गया, पढ़ाई जाई तो। बतावा चाहिए। बिटिया रख के बताई देती है। का बताए तो हमरा पीछे लगा है बुबा। अरे बताओ जाए गाँव उखड़ जी। उखड़ाई ना कहना ढोस भाई निपुरु जाबे। तो मर गए हमार बेटौना। नहीं समझ पावा तो करके खादी छीटे के बा कि नहीं हम दबान है हम। बुढ़ाई दावे मरा जात है। बताओ, अरे राम रे। चली तो बताई। का बाबू? अरे बेटवा। हाँ बेटौना है करे। अरे बेटौना इसको उतार, उतार। खाद छीटे जाते? हाँ, हाँ, हाँ। गरु है का? हाँ, हाँ, गरु। तो उतार ले तब लग के जाना। हाँ, ले जा, ले जा। ए बाबू, काहे हफरत है? हाँ? अरे बेटी, चल नहीं बताओ, इतनी दूरा से मुंडे पर से लाद के ले आओ, हफरम ना, और कहाँ सब दिखाओ? ये हमार हालत गंभीर बा। बन जाए बटुआ, सबेरे ससुर खाए के चल दही घूमे। और बता, इतनी रस खादी लेके आओ थे ना, हाल ले ना खबर। आए है तो यो नहीं कहता कि बाबू हो, दले के चली खदिया हमें तुम्हारे काय लागे, काय ले जाए के लेके चला? समझ में आता? उठाओ, उठाओ, खादी, उठाओ, तुरंत उठाओ, तुरंत उठाओ। ओ, बे! रसिया सब ना हुर दे मोहरा में। देखा तनी, देखा तनी, ऐसे हुर दे। चल उठाओ, उठाओ, फटाफट उठाओ। उठाओ तो उठाओ। अरे रे, उठाए तो लोग कहीं हाथ टूटी। जौन बाटे, ये बस दे ना, चल, चल जल्दी, जल्दी। चल, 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 मारी एक लाठी। बताओ। No, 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 no. खाए के ससुर। क्यों रे? तक नाई कौन का? थक गए, हाँ? मार दे। उठा, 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 उठा। उठावा तब ना उठे। उठावा। सबेरे से 4 दिन खा है। चल उठाओ। तुम्हारा तो काहे के, हाँ? Oh, no, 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 no. रच के पसारी, जौन बा खाती रह जावत हुआ इनसे। 20 किलो बा। ले, ले, उठा। अरे, लाग जा छींटे, हमसे ना छिटाए। अरे, हटिए रे, सॉरी। ये बताओ, जब हम मर जाब, शीशा चला जा, तब वो छींटे जाओ, बियाह, छींटे में रह देता। चला, सही, अच्छा। हमसे छिटाए हुए पर। बुढ़ाई गए, वो धसे रह जा भाई। चल, अच्छा बताओ है। का बताई, चल। चल फटाफट, जल्दी, जल्दी। जल्दी, जल्दी छीट। कैसे छींटी? ऐसा ही, ऐसे से जल्दी छीटे जे। छींटे जा, तू कैसन बा है? हवा कैसन है यार? ए, ले, ले, छींटे, हम ना छींटे, जाने, हल। छींटे नहीं दिखत लठिया ना, पूरा से जाता है। नहीं कि जल्दी जल्दी छीटे जाए, हमके जो हथिन बुढ़ाई दम, बताओ हमसे छिटाए, जल्दी जल्दी ना रतिया हो जाए। मिर्गो मिर्गो फूकी आवत है। टोवत बा जाने कैसे जूजू है, ऐसे ऐसे टोवत बाटे। नहीं कि जल्दी ले मार के ऐसे झर्र झर्र मारे जाए, छिटाई के खैले हो। इधर कब के किचिर किचिर लगा। ओ, कहिए कैसन मिर्गो, मिर्गो का कुछ छींचल बाटे। हमार घर ही है। कमान, जाने। थकी जाए, हाँ? खाए के तक ना खावे, कौरा उठावत, उठावत थक गए हम। तब तो हेतने बड़े, बड़े। ऐसे। कहीं।